ए काका, काका। कौन बे? चौंक गया का काका, सपना देखत रहे? का बे? गिरा दिए मोका। मैं ना गिरा हूँ। तो अपने गिर गयो काम है? हाँ, सपना अपना। ए जा बे, का बताई हम? हाँ, देखते रहा। मोका लागत तो ठेले है जैसे मोका लागत ठेले बाटे। ना काका। बताओ, हम का? रखा था, कुल तोल ले जाते हैं। मत रखावत है। अब है। तोल ले जाते हैं कुल, तू रखा कौन फायदा है, जब ऐसे दिन भर हुआ रहबा का होई? अब करी बाबू ने नींद लग जाती तो आए बात एकदम बढ़िया। बड़ी परेशान गए हम लोग, तोल लेते हैं। अरे, तोल लग गए। बोलवा लीक के ना होई गे। थक सारे, बोलवा का होत बे? बे बतइबे चिकबाल का होत है, हम चिकबाल जनबे ना करित। अरे जब पेटझरी पकड़ लेत है ने, हाँ। जब लीक होए लागत तो वो कहते चिकबालवा लीक। क्यों रे? क्या ओकर चिकबाल कहा थे? हाँ। ए, अरे हम तो जनते ना ओकर चिकबाल कहा थे। जा, सारी आजकल के लड़के सारे काव काव सारे कह दे, कौनो भरोसा ना सारे मुंह पे। अच्छा काका। हाँ, बताओ। काका की बात याद आई गई यार, तुमका खाना खाए ताई बुलावा यार, जा खाया बा। अरे सारे हम खाए ना जाते, सारे गुलाम सारे खिया डरबे अगर हम खाना खाए चला जाब तो। अच्छा तो यहाँ सोवा रहा था, चाहे जी आवे ले, अच्छा तोल ले, ये दलिया में डाल के खाई लिया। ये काम ना क्यों तुरंत बाबू, ठीक है, वैसे पूछ के भले तोल लेते हैं, दो चार लड़के आते हैं, काका मौके तोल लेते हैं, भले तो कहते हैं, हाँ तोल ले बच्चा। हाँ, तो वो लुटवा देते हैं ना, इतना लटका रहा है आम कुल, कुल तोड़वा डालते हैं, सोवा रहा था, हमरे रहते कि ये काम ना ले जा पावत। चला ठीक है बाबू, कौनो बात ना। अच्छा तुम जाते खा गई, लेकिन अगर ये काम टूटा ना बाबू, तो ये हथवा जाने था, ऐसे बाबू से टूटी, ऐसा जान ला, जाते खाएगा आवत। और सोए ने, रखाए एकदम बढ़िया शाम। जा एकदम चाप के रखाए। जल्दी आई। ये काम में। ठीक है भैया, यस काका निहुर के जाते हैं। अरे बाबू देखते गिर गए, बहुत तेज हम करिए और यहाँ टूटिए लागत बाटे। मालिशो कराओ परी घरा जाए के। काका बहुत चूतिया मनई, गाँव के लड़के सारे मजा ले हैं, तोर काका एकदम चूतिया। क्या बताए जिंदगी भर। ए सारे कहीं अब मन देखात बाटे। का बताई, हैयत बड़ा फरत बाटे। का हो सैलू भाई? हाँ भैया। बस हो, का आम रखावत है का? हाँ यार, हम आम रखावत रहे। हाँ, ई काका रहे, उनको भेज दे, खाना वाना खाए के। ठीक है भाई, बड़ा खराब मनई है सारे। बाबू खा ले में, जोर काका मुँह का लागत है, सही में। ये कहा दिन तब गुस्से लागत। हैं? और बताओ। और कुल ठीक है। आम उम खिवेबे हम्मे? हाँ? यार, तू तो हमार दोस्त है, खा यार। हाँ, बात हाँ? तो वैसे थोड़ी है। अच्छा, ओकर कुल छोड़, बाद में खाई आई, लेकिन बताओ हाल चाल। हाल चाल कुल ठीक है, अब और कुल जनता आया। का बताइए? अच्छा। जिंदगी बेकार है चलत बा। 25 साल की उम्र हुई, बियाह शादी होते हैं ना। 25 साल के तोर होई है, 26 साल के हमार होई है सारे। हाँ, मान ला तोहरे दाढ़ी ओढ़ी आई, हमें कुछ ना आए बा, तबो ना होत। एकदम झिनका लागत है बाबू, सही में तो झिनक है, लेकिन सारे तबो तुम्हार शादी ना होए रे। हाँ। मर्द लागित है। ने? बतावा, तोहार ना भय ना, हम अब ऐसे रणुए जिंदगी पार होई। मैं लागत बा। काश जब लिखे पढ़े के जमाना रहा, अरहरी में जात होती, कितना सही रहा। अरहरी में जाई सारे हमरन, बाबू भेजे जाए स्कूले, ओकरे बाद चला जाई सारे अरहरी में, दोनों तीनों मिला कुल बैठा रही गउवा के लड़िकवन। हाँ, खूब मजा आवत रहा। गुरुजी पूछे तो वो चला लकड़ के बहाने जाए, अरहरी में बैठा रहते। गजब सारे बचपना रहा हमरो लोग कने बे। उहे कुल तो दिन देख के आज बियाह शादी ना हो। ये देखउवल होए पहिले, कौनो के चड्डी फाट बा, कौनो के ना फाट बा। हाँ। कौनो डोरिया चड्डी पहने रहत, कौनो गेटिसिया वाला चड्डी पहने। हाँ। कौनो सारे अपने बाऊ वाला चड्डी पहन लेते हैं। डंगड़ावा। डंगड़ियो। हाँ। कसम से सारे। गजब जमाना, लेकिन बढ़िया दिन रहा बाबू। बढ़िया दिन त रहबे के, लेकिन का करबा, उहे कुल नतीजा है, बियाह शादी ना होत। उहे नतीजा है, बियाह शादी ना होत बा। तो बताओ, कहियो लड़की उड़की देखेन ओखेन कि ना बाबू? लड़की देखे रही। हाँ। अरे यार, सोचे चट्टा बियाह। बहुत अच्छा लगता है, खूब मन में उमंग जाग रहा। अरे, हैं? ला, आ रहे लड़की देखा वाली। क्या? लड़कियो आ रही। लड़कियो आ रहे? और का? अरे सारे। लड़कियो आ, लड़की घरों वाले आ रहे हैं, तो वो आ रहे हैं। बैठा रहे, बातचीत होत रहा। लड़की के बाबू कहें, आज जमाना जनता है। अब जा दोनों जनी मिलके बतिया ला। मारे एकदम पागल होइ गए। आज ये सारे सारे। कुछ आज मलाई लिए। तब? गए वहीं अपनी देवलिया। आई। थोड़ी हंसी न, हम हंसी, तुमको पसंद है? तो ऊ कहे, "हाँ, पसंद है।" अरे, मन में ऊ उमंग जाग बाबू ने कसम से। हाथ रे थर, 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 थर करत। यस, राजू, ओकरे मिर्गी उर्गी आवत है का मर्दे? नहीं मर्दे। हैं। अरे, ऊ वाला उमंग रहा, ऊ वाला। अरे, गजब बात किया ऊ। हाँ, तब कहे, "बतावा, छोड़ा, हम छोड़े।" ऐसे हाथ होथ नीचे तो लागे आपन हाथ से। हाथ निपट गए, कुल हो ही जाए, लागे। नीचे कितने तक पढ़े हैं? हम तो पढ़े रहे 5 तक, हम वो सारे को बता दिया 8 तक। हाँ। सारा वो 8 तक के पढ़ के बहुत ज्यादा बता दिया का? अरे हम सोचे 5 तक पढ़े हैं, तीन छः और बढ़ा दे, कौन हुआ दिक्कत हो, ये बड़ी बढ़ा के बता दिए। ये बताई गए। ऐसे बार झटके अपने बाऊ के लगे गए। कहत बा, "बाऊ, अब बियाह न होई। ये तो पढ़े लिखे ना है।" तू ना पूछे मर्दे नहीं के पढ़े हो कि ना? अरे पढ़ी रहा या गोबर काछता रहा, उसे का मतलब, लेकिन देख हम लिख कर रहे ना, बियाह ना हो तो मर्दे तू। सही कहा थे यार गोबर राजू। काछत उसे कौन मतलब दिक्कत रही? चल भैया, ओकर कुल छोड़, अब बताओ, नमवा उमवा बताए रही कि ना सारे? अरे, पार्वती नाम है। हट सारे। पार्वती ना, ना, पद्मावती नाम रहा, इधर पार्वती। तो आप अपन वो तक आप बताओ। वो बताए दे सुंगन। या सारे। और का? बड़ा सन कहा लड़का है सारे। अरे जब पार्वती बता दे, तो हम सुंगन बता दे। सारे पढ़े लिखे है या ना, तो जन दे का। तब लागी मैच करत है, तब जोड़, जोड़ तोड़ ना बता दिया सरऊ तू। और का? मान गए सारे अरारी में पढ़े वाला है इधर। देखा, देखा कितना दिमाग है। ये लगा है क्या? अरे, बता, सारा तो दीवारों का। ये सारी बड़ी गर्मी हुई है रे। चल, हमार बाऊ लड़का देखे, लड़की देखे हैं। फिर से कहा देखे? हाँ यार, जय जनी आओ दिन तय जनी मना कहीं, कहीं उमरिये ढेर होई बस, कहीं मोछिया ना आए, आए बा, लड़का है, यहाँ से बियाहवे ना हो पावत। कौने, कौने सारेन कहे देथिन उमरिया ढेर बे? लड़का तो एकदम सारे झिनका निप्पुल पियत लागत है। उहे तो यार, तबो। क्या? दो तीन ठी देखे। जौने आवत हन तौने मना कइ देत हन। कहिए ढेर बा उमरिया, कौनो कहिए उमरिये कम बा, कौनो कहिए पढ़े ना बा। कुल मिला जुला के जानी है, पैसा है, सब कुछ है। बाबू ने पैसा गुरु और सब चेला। जिसके जेब में गांधी, हाँ। दुनिया करे प्यार में आधी। वाह, वाह। यार, तू यार जाना है। का? कब से अरे मैं बे तो सारे। नाम रखाव करो, कब से तुमने सारे ये बरबर, बरबर काव का बतियात है रे? तुमने सारे हरदम छिनरी गुजरी वाला सारे बात करता है, सारे नहीं के पागल। तबे सारे ही चाल पे सारे लोग बियाह ना होई, सारे पागल सारे। सारे नहीं के। तुमने कंटिन्यू सारे कहियो ना खड़ा होता, ये मोहर फूक, मोहर मार देते सारे, तुमने बियाह सारे ना होई। अरे। सारे रणुए रहा सारे जिनकी का। ये चाल सारे तुमने कर ही दो, पागल सारे नहीं के। सारे ऐसे तूने रणु रहा, तूने सारे एंटीना ना खड़ा होई, ना खड़ा होई, ना खड़ा होई, चाहे लिख के दे दी स्टाम्प पेपर ला भाई। जिंदगी सारे सदा दूसरे मेरा हर बार सारे तक बा सारे के। किनार सारे हो कहीं। काका तू ना करत रहा होगा हो मन पहले। पागल सारे हमें कुल करत रहे, हमरे जमाना में कुल ना चलत रहा पागल सारे नहीं के। सारे बचपन में बियाह हो जात रहा हमरे जमाना में। हाँ, तब कहाँ थी? तब सारे नहीं कर, तुमने सारी सुनरी बुजरी वाला बात सारे कहीं हरदम करबे सारे लोग। और कौनो सब पढ़ाई लिखाई सारे देन रहा, पढ़े लिखे के उम्र में सारे बुढ़ी दारी सारे रखावत रहा। सारे पढ़े लिखे होते दो छन्ने सारे बियाह होई होई बढ़िया, दो लड़के के बाप बनावत है सारे लोग। जो दाढ़ी सारे तक आई गए। अरे इनके तो सारे एकदम लागत नहीं, इनके सारे दढ़ियन भी हैं। तारे देन है, तारे देन है। हाँ, हमरे देन है। बियाह ना होत बा। काका, तू ही हमरे रड़ुआ बनवाए। काका रड़ुआ बनवाए ना, हम काका रड़ुआ बनवाए ना। और का राजू? जब पढ़े लिखे के भेजत रहे, तो उखड़ी अरारी में का करत रहे, जाके वहाँ बैठा रहता दिन भर। जब तू देखत रहे उखड़ी अरारी में, हमने रात काहे ना बोले तू आज तक? काहे ना बोले आज तक? 25 साल होई, काहे ना बियाह होत बा? का बियाह होई? यही चाल में बियाह होई? ऐसे जब दूसरे के मेहरारू तकबा यार वार छिनरी बुजरी वाला बात, लड़की देखे आई, तो का उल्टा सीधा कह दे, बस कैसे बियाह होई? तो आप ये कुल सारे कहा, उल्टा सीधा सारे बात करत है क्या? समझावत हूँ, समझ गई बा, लेकिन धीरे धीरे। समझ गवा, उ तो ने दोनों मिला वैसे एक के खपड़ा के ना हवा आया, ने तही सही है, ने उहे सही है के। दोनों वैसे वैसे है, तो ओकर कहबे, तो उ तोका कही। वो अम्मा का होई गए? अम्मा? अरे काका यार, तो बड़ा सनकी मने है मर्दे। चार पाँच आम फरा रहा, तो का किए थे? मैं जान तो तोड़ देगा, एक दे दिबे डाली में डालत आई। राजू, तोहार उ पतनहा आम के खाए? पतनहा आम को कहा थे? और का? और का राजू, पतनहा था ये है? पतनहा आम है? लेकिन खाए कैसे तो जान के उ पतनहा आम है के? बताओ, जब खाना किसे जान के तो पतनहा आम है के उ? बताओ, हाँ? पूजा उनका दादा हमार बैठाए रहन पास गए, ये तो कैसे तोका पता? अरे राजू, छोड़बा मुर्गा। हाँ? ना खा रहा हूँ सही में का। अरे बैठा सारे, मर जा सारे दोनों मिला, सारे ऊपर पर हम तो जाते। कैसे हम ना रखे बा काम हुआ? खावा वही सारे, तो हम बचपन के तो रखाई। अरे राजा, तो खूब आम खाई है, तोरे में का। एक बार का तूने सारे बियाह हुए, तूने रड़ुआ मरबा, सारे रड़ुआ मरबा। तूने कंटीना सारे जिंदगी में ना खड़ा हुई सारे नहीं के। जा तू सारे यहाँ। वो पुराने खराब बहुत लागत है। तब तू कहा थी मेरे काका बड़ा खराब है यार। हम सही में सारे हैं बे। हम तो कुछ ना जाने, तो अगर पैसा है तो सब कुछ है। अब बिहान दिल्ली चलो, अब पैसा कमाए, दिन रात ईंटा गारा जवन करक परी तमन, गोबर काछक परी गोबर काछब। सारे दिल्ली में ना गोबर ना गू काछक पड़त है, नाली में गए। का से काछ के रुपया कमाब, अगर रुपया रही ने, एकर से करिया भुजाए रात में चिकन चिकन मेहरारू पावत। सारे हमार मजा। तोर मजा ना लेते, बतावा था ई। पैसा रही तो कुल हो सकत है। अब हम जानत है पेपर में जल्दी निकरा रहा। 80 साल के बुढ़े ने की 25 साल लड़की से साथ शादी। और ये शादी? केथा बदे, केथा बदे बतावा? सही कहा रे बाबू। पैसा, पैसा है तो सब कुछ है। बिहान दिल्ली चली आए, बिहान पैसा। बिहान आ जाए। आ जाए, लागे कपड़ा फपड़ा पैक करा था, एक आज दिल्ली। कागज पैसा मांग, हमरो तन मांग ले बाबू। हाँ, चल। भाई हमरो। खटिया मचिया नहीं रहा है, यहाँ अपन रहा। हाँ, गुरु।